आजा भैया, गरमा गरम है, गरमा गरम है, आजा, एक प्लेट पे एक फ्री है। आजा भैया, आजा भैया, गरमा गरम है, गरमा गरम है। समोसा खाओ ताजा, चाहे भिखारी हो चाहे राजा। अरे मजा न आए खाने में, रिपोर्ट लिखा दो थाने में। आइए, आइए, आइए। सुबह से शाम हो गई आपको यहाँ आने में, सुबह से शाम हो गई यहाँ पर आपको आने में। अब देर मत कीजिए आपको बुलाने में। अरे केहू जिन ला समोसा इनकर, सड़ा हुआ आलू से बना बा। तू सरऊ चुप्पे रह, नहीं खौलते तेल ऐसे ऊपर डाल देब ना, जर जाए, बियाह शादी ना होई तोहार। हाँ, जौने धंधा करी थे वही में आई जात है उखुनु करे। सारे तेरी बाज आदमी। पहली बात तो ई हमरे दुकान के सामने से आपन ठेली ठेला हटाए ले बनवारी भैया, नहीं अच्छी बात होई ना। सरऊ तोहरे बाप के जमीन में खोले ही का बे? तै वहाँ पा रहा, हम यहाँ पा रही, हाँ? तहूँ रोडे पे दुकान खोले हा, हमहूँ रोडे पे खोले ही, हाँ? तोर अधिकार नहीं है कि केहू के दुकान करे के, समझे? हाँ, हटी तो दुन्नो हटी, लगे तो दुन्नो लगी। तोर मर्जी सारे हटाओ या ना हटाओ, हमसे मतलब नाहीं बा, लेकिन हम तो लगाउब। अब्बे अब्बे प्रधान जी से कहि के भाई तोहार दुकान हटवाई देबे। कौन प्रधान बे? दुई समोसा खियाए देबे, चुनाव आवे वाला बा, प्रधानो वहीं गोड़े गिर के जइहीं, चार लात तोहई के मनई सरऊ। चला बेचा, देखी कैसे बेच लेत है। जे आई वही के बताओ कि सड़ी आलू के समोसा बनाए है। हाँ, जेइन खात वही बीमार होइ जात है। समोसा खाए तो केउ नहीं बीमार होई, लेकिन तोहार गुटखा खाए जरूर कैंसर होत है, ई मनइन के पता बा। हाँ, आवे दो, आवे दो कस्टमर के। बड़के पापा जय राम। हाँ, जय राम, जय राम। आओ, आइ गे। अरे हम ना आइगा। अरे जहाँ तू वहीं हम। अरे जवन धंधा करबा कल्लू के बगैर थोड़ी ना चली। चले, चले। चले ना दौड़े। आ का तू जने यार देवरानी जेठानी लाए, जब देखा बाझा रहत है, कबहूँ आराम से नहीं रह सकता दुनो जने, जब देखा लड़त रहत है। ए सारे सुखवा के समझाओ। बनवारी के समझाओ। ए, सुखवा के समझाओ। बनवारी के समझाओ। ए, चुप रह यार, केहू ना समझाओ, पहले मैटर का ही बतावा। अरे यार, समोसा मटर नहीं डाले, मूंगफली डाले है। अरे यार, तू सुखे के साथे रहत रहत चूतिया हो गया का? अरे हम कहते समस्या क्या है? अरे यार, वो तो घरे गई बा समस्या। अरे कहो तो फोन के बोलाई दे, हमरे पड़ोसी के मेहरारू है। अरे यार, दुनो जने भट्टकवारे हो, कहते प्रॉब्लम का है, प्रॉब्लम काहे बरे लड़त है तू दुनो जने? बात अइसन है ना कलुआ, ई सार सुखवा जवन का है, कहत बाटे कि यहाँ से ठेला हटाई लियो। हाँ, अब एसे पूछो, ई दुकान कहाँ रखे बा? एकरे बाप के जमीन है, बैनामा करवाए बा? हाँ? हाँ, प्रधान हमरे कहते हैं, हम प्रधान को वोट देई थी। अरे गाँव समाज के जमीन है। सुखे काका, गाँव समाज के जमीन नहीं आई, रोड है, रोड, रोड के पटरी पे रखे हो। हाँ, अगर परिवहन विभाग आई जाए तो ये सब उलट पुलट दे। आई बाकी रही ठेला, ठेला तो चलता फिरता गाड़ी है। हाँ, घूम के बेचे का अधिकार है। वाह, जानत ही तू भूंजा है, निकोला नहीं। तू भांटा है, त तू यहीं कहते बोलबे करबे। ढेर नहीं बोलत है, दुकानदारी करे बा कि नहीं करे बा? अरे बड़के पापा, छोड़ा इनका, चला हम समोसा बेचवाई होई। पहले ले आओ दू ठो खाई तनी चेक करी, ओकरे बाद बेचवाई होई। अच्छा है, पहले बेचवाई ले, ओकरे बाद। वैसे बड़के पापा, कैसे बेचत हा समोसवा, का भाव? नीचे देख बोर्ड लगाए है। हाँ, एक प्लेट समोसा पर एक फ्री। वाह, का बड़के पापा, घरे के धान पैरा में मिलावे के चक्कर में हो का? हाँ, बड़की माई सुनी तो का कही? हाँ, का हाल करी? अरे तै नाहीं समझत है, बाद में समझे। आओ इधर, वो वाला ही आइडिया है। हाँ। आज भैया, आज भैया, एक प्लेट समोसा पे एक फ्री। अरे और तेज चिल्ला, खाए नहीं यहाँ का? हाँ भैया, हाँ भैया, एक प्लेट समोसा पे एक फ्री। झूठ बोलत है, एक्कौ ना मिली। अरे सरऊ, तू चुप रहा, धंधा करे दे, नहीं तोका मुर्दही गड़ासी से काटब। और भैया, का गोहरावत हा तेज तेज? अरे समोसा बेचत है और का? का बोर्ड पे लिखा बा, एक प्लेट समोसा पर एक फ्री? मतलब कि एक प्लेट समोसा खाब तो एक प्लेट फ्री मिली। हाँ, अब बोला भैया, कई प्लेट देई? चाहे एक प्लेट देउ पहले, कैसे दियो? 20 रुपया प्लेट। अरे तो काहे ले आवत है? एक प्लेट ले आओ पहले, पहले पैसा देउ। अरे ले भैया, फटाफट ले आओ, भूख लाग गई, एक प्लेट ले आओ पहले, ओकरे बाद देखा जाए। जौन लिखे हा, एक फ्री मिली ना? हाँ, हाँ भैया, बिल्कुल मिली। अरे नहीं, नहीं, झूठ बोलत है, फंसावे वाले काम करत है। इनकर हर धंधा चोरी, बेईमानी, ठगी वाला रहत है। सरऊ, तू चुप रहा। हाँ, धंधे में भेंट ना जावा, धंधा करे दे। हाँ, बड़ी मुश्किल से बढ़िया धंधा लगावत है। ऐसे कहत है ना, तोहार मुड़िया ही खौलते तेलवा में डाल देबे, निपुर जाबे। अरे भैया, इनका काहे दो, एक फ्री मिली ना? हाँ, हाँ, हाँ भैया, बिल्कुल फ्री। अरे तो फिर कौनो बात नहीं, दे जल्दी, जल्दी दे। लो बड़के पापा, 20 रुपया रखो और फटाक से दो इनको एक प्लेट समोसा। ले भैया कल्लू, भैया के दे। लो, तोरो। हाँ? हमार कहीं मतलब दबाई के खाओ। हाँ, दबाई। अरे यार, मतलब है, खा एक और का अच्छा से। बैठा वहाँ कुर्सी लगी बा। नम, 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 नम। भैया, समोसा एक नंबर के है। अरे बासी है। ए सुखे काका, ए, आपन गोड़वा हथवा तोड़वावे चाहता का? बियाह नहीं करे चाहता का? हाँ, का चाहता? कि अपाहिज होई जा? हम का करता है, काहे हमसे लड़त हवे कलुआ? जब तोहरे धंधा में हम लोग कुछ नहीं बोलत है, तो हमरे धंधा में काहे बरे पेंच घुसावत है, हाँ? पर कस्टमर आए यहाँ, चुपचाप खाए देउ बस, और का। ई सार ऐसे ना माने, एकर गोड़ हाथ तोड़े के पड़ी। हाँ भैया, एक प्लेट समोसा खा लियो, अब एक ठो जौन फ्री में बा, ओका हमका देव। काहे ना भैया, काहे ना भैया, अरे कस्टमर भगवान से तरह होत हैं। हाँ, अब जौन वादा करे उनका देवे पड़ी। कल्लू, भैया के फ्री वाला देव, है ना, लेव। ले कल्लू, दे भैया के। ये लीजिए। ई का भैया? अरे एक प्लेट समोसवा लियाओ फ्री वाला। एक प्लेट समोसा फ्री में? ई के कहे भैया? अरे भैया, तोहीं तो कहत रहो एक प्लेट समोसा के साथ एक फ्री। हाँ, वह देखा बोर्डव लिखे रहो। कहाँ बा भैया? एमुर आओ। अरे यह बोर्डवा में तो लिखा रहन, एक प्लेट समोसा के साथ एक फ्री। भैया ध्यान से पढ़ो का लिखा बा। एक प्लेट समोसा पर एक मिर्ची फ्री। अरे फिर से बोला भैया, का लिखा रहन? ए भैया ए, तोहका पढ़े में नहीं मिस्टेक होइ गया होई। देखा साफ साफ लिखा बा भैया, एक प्लेट समोसा पर एक मिर्ची फ्री। नाही नाही, पहले हम ये देखे रहे, ये मिर्ची जौन है लिखे नहीं रहन, एकरे आगे कुछ वहीं रखा रहन। तू लोगन के बेवकूफ बनावत हा, चूतिया बनावत हा। हाँ भैया हाँ, हम तो पहले न कहे रहे, चूतिया बनावत हिन, बेवकूफ बनावत हिन, ठगत हिन। हाँ, अरे तू सही कहत रहे, हाँ तू सही कहत रहे, तू बहुत ईमानदार मनई है यार। अरे तोहरे बात पे विश्वास हम नहीं करे, हमार चूतियापा है। वैसे चूतिया तो हइये ही है, जौन इनके दुकानी पे आए के फंस गए हो। ऐसा है, हमका एक प्लेट समोसा देव। हमका पहले नहीं पता रहा कि एक प्लेट समोसा पर एक मिर्ची फ्री। हाँ, हमका तो यही पता रहा एक प्लेट समोसा पर एक फ्री। हमको ऐसा लगा कि एक प्लेट समोसा खाबे, या तो एक समोसा फ्री मिली, या तो एक प्लेट समोसा मिली। ए भैया, ए कौने दुनिया में जियत है यार? हाँ? अरे केहू के घरवा लुटवावे के बा का? कि अंबानी है खुला है, अंबानियों नहीं ऐसे करते हैं, समझो कि एक प्लेट समोसा खाने पे एक प्लेट समोसा फ्री या एक समोसा फ्री। हाँ, ऐसा केहू देई? केहू चूतिया है? हाँ, ई ठेला पर धंधा करत ही, हम समोसा बेचत ही। हाँ, तो ओका का लागत कि हम एक प्लेट पे एक प्लेट समोसा देबै या तो एक समोसा फ्री देबै? हाँ, अरे चटनी तो दोबारा देबे नहीं करते, ऐसे घूर के देखत हैं, दोबारा चटनी मांगत है। ए, कुछ भी हो जाए, हमारा नाम नहीं जानते हो? बाबा टिल्लू, बाबा टिल्लू एरिया का दादा है। एरिया का दादा हो चाहे पोता हो, समझो, पैसा दे दियो, पहले दे दियो है। हाँ, अब खसक लेव। तुम जानते नहीं हो हमको, ये इलाका में हमारा सिक्का चलता है। और हमार नोट चलत है। ए भैया, ए सुनो, समोसा खाई लियो, और समोसा चाहे तो पर प्लेट 20 रुपया चाहिए। हाँ, 20 रुपया और दो, एक प्लेट और समोसा दो। हाँ, अब की बार मिर्ची फ्री मिली, खाओ और चुपचाप निकल लो। हाँ, झगड़ा लड़ाई मत करो, काहे कि झगड़ा लड़ाई, बदतमीजी, गोली बारूद, दादागिरी, गुंडागर्दी की उत्पत्ति हम ही दोनों जने करे। हाँ, हाँ, बाबा टिल्लू नाम है, एक इशारे तोहार दुकान हवा हवाई हो जाए। तू है बाबा टिल्लू, तो हमारो नाम है कल्लू कलन कालिया। चलता हूँ जिस गलियों से, लोग देते हैं गालियाँ। वाह, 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 मजा आ गया। तू का सोचा, समोसा बेचत ही तो चूतिया ही का? अरे, ये सब छोड़ के, हाँ, तब समोसा बेचत ही, हाँ, समझो, ईमानदारी का रास्ता चुन ले, लेकिन तोहरे जैसा चिलगोजर, हाँ, नवा नवा गुंडा पैदा भा का बे, हाँ, बड़ा सस्ता गुंडा है, बड़ी जल्दी हाथ उठा लियो, हाँ, सरेंडर। जाए दे, जाए दे, ए कलुआ, देखत नाहीं है, कपकपी होत बा, कहूँ पैंट वैंट यहाँ गीला कइ देना, चर्राहिन गंधाई, कस्टमर अइहैं तो कहीं यहाँ बैठे लायक नाहीं है, जाए दे, जाए दे। का कहे बे? ओकरे भाषा समझ आवत भैया, क्षमा कइ दो। हाँ, नहीं देखे नहीं, हगी मारी। जाए दे, जाए दे, जाए दे। ए, ये सब गलत चीज है, रख, अंदर रख। ऐसा है, अब तोहर यही सजा है, जैसे पोजीशन में हो, ऐसे चलो, निकलो यहाँ से, निकल तेरी ऐसे तैसे मारो। ए भैया, जाए दे, जाए दे, लड़का है, क्षमा करो, जाए दो, फिर आए समोसा खाए। हाँ। यही मेल तोहार लोग के चरित्र है ना, तो तू लोग भीख मांगबे। हाँ, केहू कस्टमर आई ना। ए सुखे काका, हमरे तो एक ठो कस्टमर आउ गए, तू तो भाई माछिन मारता सुबेरवा से। हाँ, का करी यार, सरकार नया जीएसटी लागू करे, ओहमे गुटखा, पान मसाला, नशा पत्ती वाला महंगा कइ दिहे। हाँ, तो अच्छी बात है ना, ये सब खाए जहर माहुर है, सब खाए मनइन के परिवार खत्म होता, मनई खुद खत्म होता। हम तो कही थे ना कि एक एक बीमल, एक एक राजश्री, 100-100 रुपया कइ दे तो बढ़िया है। हाँ, तब का, मनई 10 रुपया का समोसा खाए, परिवार के साथे खाए, गुटखा खाए मर जाए। सबसे खराब धंधा सारा सुखवा करत बा, अब भड़कावत हमरे कस्टमर के। आइए, आइए। ए, गरमा गरम है, गरमा गरम है, समोसा गरमा गरम है, एक प्लेट के साथ एक फ्री, एक प्लेट के साथ एक फ्री। आइए, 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 चटनी मुफ्त में, मिर्ची मुफ्त में, गरमा गरम है, गरमा गरम है, गरमा गरम है, गरमा गरम है।